शरीर या माई, यही तरह रही शरीर। हम का करी यार, दिमाग खराब करते हैं। शरीर या तो हाँ का का। सही मतलब बाबू अलग कइ दा दोनों जने के, ना हुक कइ दा अलग बनो, हम हुक बात है खतम ही रोज रोज। मेहरारू को होते मान तू अलग है, दसों दिन ना बीता। तो का है जलन? ए यहाँ गोर और यहाँ करिया। करिया और सीधी साफ हम कहा, मोहे जौन कहा। अबे केउ निकरबे न भइन, न जनी का करत हाँ सब वही घर में घुसुर के। चाही उसाय ना बनी अबे। हैं? का जनी का करत हाँ? 8:30 बजे वाला बा। बाबू चाय वाय पिया? अरे चाय पे हम परेठा भाजी खाए लीन की। मतलब यह आटे, अकेल अकेल खाए ले तब आज हम चलते टाइम से काम चला जाए खाए के। बना है। अरे तू गाँव में घूमत आत कहाँ से खाए लेबे? अगर है तू खाया तो हम चलते खाए ना। बना है आज काम है, हम चलो जा फिर टाइम से। घर है जो है राम हरखिया। हाँ। राम हरखिया घर है जो नटे, वो जो नटे बुलाए रहन तो का कौनो बात किया का? हो, हो, ए, वो बिना मतलब के बात करते हैं। हमको फालतू बात ना पसंद है। जाई बाबू, जा खाई ले, जा खाई ले। हाँ, खाई ली। दो परेठा खाई ले तू। खा तुरंत हम कामे जाबा। हाँ, जा खाई ले। हाँ। जा। खा जा। आए बाटी खाए, परेठा खाई। या बने होने के। ए, ए, सुनती है, हाँ, उठबू जो नाटे फटाक से एक काम करा। सुना, चार ठी पराठा और थोड़ी सब्जी और एक कप चाय फटाक से निकाल लाओ, खा ली। आज हम कामे जाबा। और दो ठी, दो पराठा टिफिन में लंच खातिर पैक कर दो। फटाक जल्दी आ। अब के बनाए है? अब हमका का पता के बनाए है, घर हम जे आते बनाए है, बाबू खाए हैं, हमहू खाबे। तोरे अम्मा बनाए हैं का? अम्मा बनाए या के बनाए है, एका सब हमको कुछ नहीं पता है। भूख लाग गया है, आज 3-4 दिन से कामे ना गए हैं। जा ले जाओ, मजाक ना करा करा, तू जो नटे। अबे चूल्हा आग ना बरी है। चूल्हा में आग ना बरी है? हाँ। तू अच्छा मजाक करत जो नटे। प्रताप के दुल्हन बनाए होइए, जा लेके आ, बाबू खाए हैं, तब हमका बताएन हैं। अबे वो वही डेहरिया पे ना आँख मीजत बैठी यहाँ, हम देखे कुछ करत ना है ना, तो हम आए पहुड़ के का करी हम मेहनत में। का बात कर, तू झूठ जिन बोला कर करा भाई। अब बाबू ऐसे झूठ बोल दी हमसे बताओ कि हाँ। तो जा निकाल के खा ले, नहीं विश्वास है तो। पता बताई कुछ नहीं बना है। पागल यह का, जब से आए हैं अंदर बहरे होई नहीं पावत है जौन अटे, हमका ना जाए के चाहिए। हाँ, तो बना ना है ना, हम कतौ जाब ना, जानता है कि नहीं? बना ना है ना, ना हम बनउबे करब, जानता है? काहे का? काहे का? हाँ। अरे 10 साल से तोहार सुने, तोरे महतारी के सुने, तोरे बाप के सुने, अरे चिमिरखी असाए हैं, नहुक सुनी हम। मतलब खाना ना बना। अब का जनी, जाओ नहीं बाबू से पूछा, बाबू कहत हाँ बना है, हम तो ना कहत ही बना है। बिना खाए तो झूठ ना बोलिहे, सोचे रहे सबेरे सबेरे पराठा खाए के 8 बजे तक ड्यूटी निकल लेबे, लेकिन यह आटा देख लिया। जात ही बाबू से पूछा। जितना हम सुन जाए तोहरे घरे में ना, उतना केउ न सुन पाए। जानता है, वो काल के आए हमका जवाब देत यहाँ, करिया कलूटी काव काव तो है महतारी हमका ना बने डाइस, ओका बने दे। अरे ठीक है, हम कहत ही घरे में बाटू, थोड़ बहुत इतना सुने के पड़ता, ठीक है? हे मुर सुना, बहुत सुने बतावत है ना, एका अब जिन कहा सुने के पड़त है। मतलब? मतलब, मतलब कह के। अब न सुनबू? अब न सुनब। जा, हमका आए यहाँ समझावे। हमका समझावत हाँ, हम इनके समझाए चला। का हो? कुछ बने खाना पीना कि ना बने? और का तो नहीं, उनका बनवाई क्या? गोरका को कह दे बनवाई। मतलब अब दू जनी का चाहत या, का करे चाहत या? हम कुछ ना चाहते, हम का चाहब? हाल काल बनाई दीन है, तो सबको खाई लेत गए, बाज आगी न बरे। हाँ, तो जा, जा बनाई दे, काल बनाई ली। रोज हम बनाई खवाऊ न, काल बनाई दीन के, हम कहे बनाइए दोनों जने मिलके। तो हमहू न बनाई खियाऊ, अब चिड़िया उड़ गए, जितना बनाई खिया दीन, खिया दीन। अच्छा, तोरे पंख जाम गया, बुड़बू तू हो अपने मन के ना। नहीं तो काल के आए, हमका जौन अटे ऐसे जौन नहीं तौने बोली है। हम केतना सुने ही, तनिक सुने ही का? का बा बोलत हो का गोली का बोलत है? एक बूंद पानी मांगे है घामे सीते से, आए दिहिन नहीं। अब वो लेके चलबू पानी 4 दिन हो, आए, रहबू। हमरे बरे तो तुहू खूब लेके चलू 10 साल से। आज हम एक बात लेके चलता ही खराब लागत रह के फिर क्यों जिन बनवा, ठीक है? सबके झुरा वैसे। हाँ, तो कहाँ हम दौड़ी जात ही हाँ, तो ठीक है, सबका मन से तू झुराए ना, समझ में आई जे। कौनो बात ना है ना, अब तो सुनत है कि होटल से मंगाई ले चाय समोसा। मंगवाओ होटल से, धरे यहाँ कमाई हम ना, है ना। तुहिन कहत रहू, रोज कहत तुहिन कहत रहू, जब हाँ, ठीक है, चल, बताए दे, खात जाए आपको। हमका तो भुजवावत रहू, चूल्हा में बीमार रही तब आओ। का भा पाया? अकेले अकेले बाबू खाए ला, जौन देती नाहीं हमका, कहत यहाँ जौन अटे। आज चला जाता रसोइया में से लाई लेते। नाही, हम ना जाबे जौन अटे। और कहत यहाँ बनाए नाहीं ना। आ कहत यहाँ ना बनउबे करब कभू। अबे का इतनी की चाहिन भाई, ओका ना समझ पाया, तोका कह दिन कि चाय परेठा खाए, अबे चाय तक ना मिली है, तू आ यहाँ पूछे कि जौन अटे कहानी दुनिया भर तो हम कामो छोड़ देते ही अब। ना तोहार मेहर करती है, ना उनका मेहर करती है, काल वो बनाए रही। हाँ, तो अब कामो छोड़ देते ही, हम न जाब, अब खात जइहैं सब केहू जौन। हाँ, तो छोड़ देना यार, हमसे का मतलब है? बतावा, इतना रुबाई किया है कि जाते कहाँ जा बना है, खाए जात हूँ, और कहे चार पराठा, इतनी सब्जी निकाल ला, चाय निकाल दे, आराम से खाई निकल जाई। यह अटे, कहीं ना बनउबे खाना वाना। ना बनाई है तो हम का करी यार, हमसे का दुनिया भर कहानी अरे करता है? खावा का जाए? इनका बहुत ज्यादा चलत है, का जानी कब मारे पर नहीं कि इनका रसोई मिलाए रहत रहे। का भा? कोई कलूटे जो नहीं है तोहरे। अम्मा कहा थी का भाई, तू बोल रहा तू। का ना लड़त ही हम कहे कहो कुछ होए बने होने ना बने, कहत ही हम ना बना, हम तो बीमार रहत है तब तक का बनवत खवावत रहे। हाँ तो बनवत रही, ओमे कौन बड़ी बात है? खटिया लाग रही तो हम खाना ना बनवत रहे हैं। अरे कहा थी घर में कोई बीमार हो जाए तो आराम चाहिए। का बतिया भाई? बतिया ये बा कि चूल्हा में आग ना बरी है। ये सुन ले। मतलब कुछ नहीं बना। रात में जातू ना बनाऊ, तू खवा बना। वो जान हो तो उठ के डेहरी बैठी यहाँ पे आँख मीजत। वो छोटका ना। हाँ। और वो खटिया भुआ रही ही, जब आवाज इनके सुने तो हम कहे देखी तब, हाँ। तो घर में जात रही बरबरात। अच्छा। समझिया? ई हाल यह मतलब खाना कुल मिला के नहीं बना? हाँ, अब ना बने, कहा कि यहाँ होटल से मंगाए खा लीजिए। ओहो, कमैया के क्या है? कहा कि यहाँ जो रुपया सारे यहाँ कमाए खूब। अरे अम्मा, तू जौन अटे इतना ना बोला का हमेशा कलूटो, कलूटो कहत रहा तू। बना खवावत नहीं हो, नहीं अम्मा, इतना दिन जौन अटे बने खवावत हम कहत ही इतना दिन उ बनाइस खवाइस, अब एहू आए है, एहू बनवाई। मतलब अब परसन ताप होए घरे में। तो का करे, मतलब वो छोट यहाँ वो न करी है, वो बढ़िया वो करे। अरे तो वो बनाए जान थोड़ा सा रहे, महीना 15 दिन रहे तो बनाए, बनाए महीना 15 दिन करे बुकवा लगावा तू। हाँ, बुकवा लगावे कहत ही हम। चमसुर मंगा ले, ओका पीस के ओकरे बुकवा लगावा तू। हम कहत ही सखुआ को बताए ना सकती है, ये तो बैठे थे दुआरे आज कूद के अब। बहुत चली यहाँ तू। बिछा लिए हुई अंगना में खटिया बैठी रही है। तू ही ज्यादा पक्षपात करत यह का जान ला, तू ही चढ़ावत बढ़ावत यह। हाँ, हम ही तो खराब है ये। हाँ, तो जवन सास पतोह चढ़ाई बढ़ाई, वो नहीं गति भय है, यो बता देते हैं। गति भय है। हाँ। तो का इनके दुजनी के चक्कर में तो हमारे पेट सेट सब अंदर चला जाता है, हाँ, निकुर गया भाई। ई शरीर ये हमारी यही तरह रही शरीर। हम का करी यार, दिमाग खराब करते, शरीर गया तो हाँ का वा का नहीं है। अरे वही ना करिए, हमारे से खाना ना मिले बाबू जान ले। क्या बताई हम, ई बियाह करेन कि का करेन, कुछ समझ ना आवत है। इनके अब से मान जौन अटे, खाना पीना मोहताज होइ गए, रोटी भी न तरस जात ही। वो जौन कोर्ट मैरिज होई ना, वो आई चाकी चल गई है घरे में। अब वही बियाह करके होत ना, वही बड़कना लपटिया रहती 24 घंटा ओकरे पीछे, समझ गया? तो तू ही लपटिया रहा। घर दुआर है तरह तू ही सिखावा ओका। काहे तू काहे बरे ओका ना? हाँ, चल, चल, ठीक है, हम यूं फैसला कर देते हैं। का कहा थी इनका दुल्हन जोन ते बाहर के देखे, तू दुइ जनी सास पतोह चला अंदर खाना पीना। चला। अच्छा, मतलब वो चला बाहरे और चली हम बने खवाई। हाँ। वो सरी बांध ले, दू जनी के टाइम बनवाई। सुने, अम्मा से है कि ना बनवाने के इनके पतोह। चलो ठीक है। भाई, एक टाइम बनाइए ना, ज्यादा बोलबे भाई ना। जा बोला लावा, वो सरीन बनवा दी। हाँ, जा। जा दही ना। जा बोला लावा ही। जा अभी जौन होई को होई के। ये रोज रोज के किचाइन खत्म होई। एक टाइम वो बनवाई, या तो एक टाइम वो बनवाई, या तो एक दिन वो बनवाई, एक दिन वो आँती बनवाई। कलकलात क्या है बाबू? चुप रहो रे, दिमाग जिन खराब करा, आँती कलकलात क्या है? जा ईटा पाथर बुकाई ले। अरे बाबू, एका सब ना कहे के चाहिए, एका कही दे जा रसमलाई उसमलाई खाई ले तो ईटा पाथर खाई चीज का तो। अरे तो धरे हो पैसा कौड़ी जाता नहीं खा, हम तो पैसा कौड़ी तो हाथ पकड़े ही। का भा तो हा दो जने ना बैठा दिए। हमार दुइ जने का बैठे? तोहार बैठत या है? अरे लड़त तोहार का बतिया है? बतिया बना का है? परेठा भाजी। हाँ, हाँ। तुहे कहेन कि जात ही हम, हमहू खा ले, हमसे पूछेन कि बाबू चाय हो प्या, तो हम कहे हम परेठा भाजी खाए हैं, ते कहेन हमहू जात ही। तो गएन तो अपने मेहरारू कहेन तो कहीं हम ना निकाल के देबे। हाँ, समझा, तू खाए खोज जा, तू खा ले। हाँ, वही बात है। ए दुल्हनिया, दुल्हनिया, हियाँ आ पहले। जौन तोरे सबके मन में हो ना, चल के बता दे, तोरे बाबू बुलावत हैं। चला, सबके मोटाई झर जाए वहीं। चला, तोरे ससुर बुलावत हैं। केथा क अम्मा, दर्शन माने रहू का, बियाहवा होइ जाए? हाँ, चला, कराए लाई ई लोग के। तो तैयार उयार होइ जाई तो चल। चलो, वैसे तैयार हो, आवा जल्दी। अरे का बात ये है, वो तरह बुलावत हूँ। जा खाई ले। का? खनवा बना। खाबे करब यार, काहे इतना जब मुँहे लगावत है, और कभो ना पूछा। खाबे करब नहीं, नवे खाब एक आध दिन। खाब जरूरी है, खाबे ना तो ताकत ना रहे, एका मान के चला। खा तू, तोहका ताकत जरूरी है, लड़ाई चाहे तोहका तो ना। हम तो खा के बैठा है। तो काहे परेशान है, बैठा है तो यार, कलकलात है काहे? समझावा दोनों जने के। का भाई अब? कुछ ना है, खाना ना बनता हो का भा? हाँ, खान तो सब परेठा हो। तू जा खाए ले रखा बा। खा खइयो का? ये चूल्हा परेठा कान की पोक धई देबा, इतना सरियारी का है। तू दुइ जने बनाया का? और बोले जिन बस काल झंझट भा हा, ओकरे बाद के खाना बनी? तोहार मेहर बनाइस न, वही बनाई। अरे तो तो वही बनाई ही, तो का करे, वही रोज रोज बनवाई? अरे बाबू, अकेल अबे थोड़ा दिक्कत हो, बिना साथे लागे ना बनाए पाई है उनका, अबे थोड़ा पहल बात तो करे कि उनके जो 8 बजे कहीं सोए के उठा थी, डेहरी धइ के ना, आँख मीजे बैठा थी, यार छोड़ दे अभी। छोड़िहैं, छोड़िहैं, मजे लाइटिया ना रहत रतिया में ना, ये नींद बता देते हैं। हाँ, नींद। तू ना लइके हाँ का करा तू? इन्वर्टर लगवाई दे, लाइट ना आए तो। बहुत लाइट। हाँ। रात तो जाबे करे। नहीं, ठीक है। हाँ। देखा कैसे बोलती हैं। एक बात और सुन ले जा, सम सीधी हमका एक चीज बताई द्या कि खाना के बनाई? अच्छा बाबू, मतलब खाना दिया उठा है चूल्हा हमरे हाथे। तोहरे ना हम कहत है। तब? ते काम करा ना, एक टाइम तू बनवा, एक टाइम वो बनवा। हम खाना अकेला ना बना पाए। अब ले। काहे? काहे ना बना? अरे यार, अबे कई दिन भा है यार, तू सब तो जेक पर गया है। काहे ना बने पाइयो, का बतावे हमका? अरे, अकेल। इतना जने खाना नहीं बनाए। तब हैं? दो जने इनके घरे में हइये रहन हुआ। तहिया कही है। तो का करे बिना इनसे? छह सात जने। ये ढेर बनाई रहे तो। सदिया कहाँ के हैं? भात छाड़ के आए हैं, ओका सदिया करब थोड़ी। अच्छा, बोलू जी ना। सात फेरा लेके ना अच्छा, आए। शांति रहा, बिना मतलब वाली बात हम ये करे क्यों ना बोला? चुप रहो, जिन बोले। हम सीधी एक बात जानी था कि तू एक टाइम खाना ना बना पाबू। पापा, हम अकेला खाना ना बनाता। हाँ, और का, काहे बने पाबू तू? रहे दे, तोरे संती पे फिर बूढ़ा हाँ, तो हमन के पोलियो मार दे, हमका ऐसा लागत है। का कहा? फिर से कहा, फिर से कहा। पोलियो मार दे। इनके नहुक मार दे बा, अगर इनके मारे है तो। आए तोका सबका हम बने चपावत रहे, पोलियो मारे रहा था भाई। देख ले कैसे बोलती है। कहा तही शांति रहबे, तू सबे महाभारत कह देबे का? महाभारत का हो? अब होए के रहे। का हो? बतावा, अब बात करे, बात बताई, 10 साल से खवावत यहाँ नहीं समझ में आवत है इनका। गिनत हा, दिन गिनत हा। अब तो है मतलब आज यो दिन आए नहीं बजे 10 साल हो खवाए, हाँ। 10 साल खवावा हो। और का? खवावा जा। कम से कम महीनों खवाए रहे हो तो नहीं बहुत है। खवाए बहुत है, अबे कई दिन भा है। बात है। सबके बहिने जिए ना देता हाथ के खवाए के। हे भगवान, ये ना हमार बात सुना। जा सुनावा बात। ले। ऐसे हम कबो कहे है कि आवा हमार बात सुना? अरे तेमा कौन बड़ी बात होई गई? हाथ पकड़ के लेके चली गई, कौनो बड़ी बात ना नो, चाहे जौन कह रही है, सब नीके बात करत यहाँ। बड़ी बात तो हम करी पकड़ के ले गई का, दूसरे पकड़ के ले गई? बड़ी बात तो हम करत ही। पकड़ के ले गए हैं। हमका जौन कुल घर नोचत है। तो का नोचत है? अच्छा बस करा। तू तो बिना हाथ पकड़े ना आऊ नहीं है। तू मुँह ना बंद कह रहा। कैसे ने कहत हैं लिया के का वो हम कहत हैं। सही कहत हैं, का दिक्कत क्या है? वाला, का इनका भुआ सा लगी कोने में? का बा बताऊ? कहत ही, कह के तो आ रहे, कौनो काम ना करे के पड़ी। हाँ, तो? तो ई का बा हम देखी तही। अरे तो अबे दुइ चार 10 दिन बीते दे, तू तो एकदम पहुँचता मान एकदम। जब देखा तब उल्टा सीधा बोलत रहत है, हमार दिमाग खराब होइ जात है। कहे थे हमका साथ लेके चला, नहीं अलग होइ जाए। चला देखत है। हाँ, चला कह दिया पापा से। बाबू, कौन मंत्र दे गए हैं? वो दे। हाँ। का मंत्रणा भय हो? कहाँ? जौन अरे, वो कुछ ना हो। वो हाँ, कहत ही हाँ। कि रोज रोज झगड़ा लड़ाई जौना अच्छी चीज ना वहाँ घरे। हाँ, ये तो सही बात सही है, ना। ना हो चाहिए, हाँ तो। तो हम कहत ही, मतलब, बाबू अलग कह दा दोनों जने के, ना हो कह दा अलग बनवा, हम हो बात है खत्म ही रोज रोज। बनाए आ खत्म। हाँ, हाँ? बनाए का? घर दुआर में? खनवा? ना, खनवा ना, घर दुआर को तो एको ईंट धरे यहाँ। अरे वो साला ना घर, मतलब अपन बनवा खा बस। अच्छा। हाँ। रोज रोज लड़ाई झगड़ा हमारे समझ के बाहर है। मतलब वो अलग हो गया, अपन मेहर ले ले, तू अलग हो गया, हाँ, हाँ, एकदम सही। हम दू जने अपन कोई खाई। कहाँ गए बाबू माई? हाँ, तो यार सामान हुआ है। नहीं, हाँ, रे, कहाँ के खवाए तू? वो खावा, कतौ भी खा लेंगे का। समझ में आए, खाइए नहीं अपन बनो, और का दिक्कत? सही है। ले, इहे पैसा दे दे, इहे करू ना, तब तो खूब पैसा देत रहू, कहू हमार बेटवा या नौकरी करके दे पैसा। अरे तो पढ़िए, पढ़त लिखत आदमी सभे अपने लड़के के पैसा देते, समझ गयो? सही है। का हो? कहा था ही? हाँ। एक चीज ही बतावा। हाँ। दोनों जने तो अलग हो जाबे। हाँ, हाँ। ओकरे बाद जोन टा हम दुई जने चली अलग बनाई खाई। नाही, अम्मा हमरे केम खइहैं ना, कौन दिक्कत है? तू उनके केम होइ जाया। अरे यार, तो जने हमू खा, जने तोहरे केम बराबर होइ गया, वैसे तोहरे कहती बोलता हम बढ़ चढ़ के। कौन बोलता ही रे बढ़ चढ़ के, हाँ? अरे, होइ गया, मतलब, कहा था ही। हमू खा, हम सब हमू वही, कौन दिक्कत ना है, तीन तीन जने। मतलब, तू इनके सब के साथे रहबू? हम कहते बे, नहीं, नौसरिया लोग का सिखावे पढ़ावे के है, रहत तो घर ही और का? तो चली जाता ही। सही है, अम्मा के सही सोच है। मोटवार क्या? वो जवन कितना तेज होई जे, तो वो अपन उ चाहे जैसन चले, वैसन बूढ़ा तैयार हो जाएंगे अब। हाँ, तो अब देख के चलबे करबो। हमका जरूरत ना है। क्या चिमिरकी बोली है? हाँ। इनके तमीज ए, बहुत चिमिरकी ना हो, कोहड़ा होई गए, हाँ, फूल के बतावत हा तू हमका, उन्हों देख ले। आज दिन ना, अब क्यों जिन आवाज निकाले? ना, वो चिमिरकी ना तो का हुआ? हम कहा था अरे, दिखाई दे यार, तू भाई, हट। भाई, तड़ाके मारा। मुँह पाछे घूम जाए। बनता मेहरारू, रुक जा, बोले जा, बोले जा। मेहरारू कहते मान, तू अलग में दसों दिन ना बीता। तो का है जलन? ए, यहाँ गोर और यहाँ करिया। करिया कौन सीधी साफ हम कहा, मुँहे जौन कहा। जौन कहा। करिया ही न इतना दिन से खियाइस, पियाइस, बनाइस, चुनाइस, कपड़ा लत्ता सब धोइस। का मतलब वो तानत मार दी खवाई, अब का रह गवा? हाँ, तो जा। केहू खवावा, ओकरे बाद कह दे खवाए, का रह गवा? नहीं तो जा, तू तीन जने रहा, जा। सिखावा पढ़ावा इनका, जो मतलब हमहू तू सबे खियउबिया कि हमहू आपन बनाई खाई। नहीं, हम खियाब कमजोर है का बाबू? अम्मा खवाए ले पर चाकी जल गई है घरे में। हम तुहू खियाउब, अम्मा खियाउब, हम नकटा घरे के ना है कि नकटा ही करब हम। जानते हैं, एक महीना बनाइन खियाइन। हम तोहरे साथे रहबे न करब, पहिल बात समझ गयो, हम वही साथे रहब। तो हम जानत ही वो गया पहुँचा हाँ, तो जानत ही, जानत रहा इसे। हाँ, ठीक है? रहा। चुप रहो, पहले के सब कभी बदी है। तुम्हारे बात तो पहुँचबू। सब बूढ़े के हाथ है, जौनी होत है यार। नहीं, ऐसे ना कहे। कौन बूढ़ा के हाथ आ रे? तोहरे हाथ है ई सब। का करत ही? जौनी अलग बिलग होत है सब ना, तोहरे हाथ है। अच्छा, जा, जा तू सबे, जा, जा बनवा खा। बूढ़ा के हाथ है, बूढ़ा तो जा। बाहर देख अरे जात ही। बस यह इतना जानू कि अब जौन आटा ना, हाँ। फलाने 1 रुपया न देइहे केहू का, एका याद रखे रहो। केहू को न देबे ना, नहीं देबे ना, नहीं देबे। हाँ, तो ना देब। जितना कमाबे अपन रखे रहबे बस। 1 रुपया का माचिस खरीदे? नहीं, नहीं, रखत का मतलब, जेकरे साथे खात है, ओका हम देब ले। काहे ओका देबे, तू ये दे। काहे बस देब ओका? अरे अम्मा, तू जनबू ना, इनका शुरुए से काहे बस एक कम ना, ना। आउते मान कहा था, अलग कर दिया। अबे कहानी करता। शुरुए से हम समझाता ही, हम हट जा बस आँखी के आगे से। समझाता ही। आँखी के आगे से शुरुए से एक पक्ष लेता। हाँ, पक्ष ना लेता। समझ गया कि नहीं? ना बा कि चाही हो गया। आया ले, हाँ। आवत क्या की चाही? ले हाँ, कमाही दे तो का कुल घरव का। चाही करवावत क्या? ये काला आई जौन के आज यहाँ अलगा बिलगी करवा दी घरे में। अब वो वैसे जौन कहत क्या तौन तौन सुनत चला जाता है। अरे हम अम्मा शुरू से ऐसे बाबू करत रही थी। समझू? ये दुई अखी ना होत है, एक अखी होत है। जा, चाहे जौन करे तौन करे, हाँ। तू चुप मार के जौन जाए के, जा बनवा। ए, एक काम करा। समझू? तू टाइम से खाना बनवा, बताई, कल से बताई, हम कमजोर इतना नहीं हो जाई। अब आराम से जौन टाइम से खाना बनवा, तू खा पी काम में ध्यान हाँ। दे। और खेत बाड़ी हम देखब, जा। दुई पैसा ना कमाओ जाए तो समझ में ना आए, अब देखी थे कहाँ से कमात है ने। हाँ। समझ में आ जाए ना। देखी थे। एक एक रुपया बिना ना इनका हम कल छुआ दे जाना, कुछ ना भाई बाबू। हाँ। कहा तही? हाँ। आ दुन्नो जने हमरे कहे सुने में चला, आ तू सुनती है दुलहिन? बिहान से सबेरे जल्दी खाना बना लेवा करा, ठीक है? गैस एक्के ठी बा, जल्दी उठ जाओ, 4 बजे उठ जावा करा। चाय पानी सब खाना पीना बना ले और अपन बनाइए जो खाली होए तो। और का? और होशियार होइ जा। अब आज जो ना बना लिया, ओकरे बाद बिहान चलते ही कहब ना बाबू से तोहरे, कि राशन पानी सब दे दे, बांट दे। हाँ, बिल्कुल। का भाई खरीद के आए, का जो ना घर में उहे बांटाए। जा, लखा जिन। जाते दुआरे हम। ठीक है। हाल यह है, देखा हो, काला आई, आज ही सब हीरा चटका दी। बाबू। हाँ? गाँव देश सब जानिया है, गाँव देश सब जानिया है, तोका बता देते ही। अरे, जे ई चिल्लाई चिल्लावा होए, तो और का होए? ये होबे करे। का होत रहन, का होत रहन, का बताई हम? तो तू गाँव में का करे चला गया, दुनिया परपंच करे? अरे, आवत रहे, पूछे लगे, तब घरवान तो रहे नहीं। फिर मार रहे हैं। अच्छा, ये बतावा, का सोचे इनके सबके बारे में? इनके सबके बारे में भियान अबे इनका राशन पानी दइ देब जौन घरे में बा। अच्छा। एक दाएं का। ओकरे बाद जौन घर में बा, ओका बांट देब हम। ओकरे बाद खाए चाहे कमाए, चाहे जिन खाए कमाए, हमसे मतलब ना रहे। अच्छा, ये बतावा, सब तो बांट देता है, खेतिया बरिया जौन करत हा, ओहमन कैसे करबे? का बताए दे हमका, लगतिया जौन लगावा जाए, सब लगतिया अपने लागे, तो कुछ आधा तियावा देइहें, तब तो लेइहें। खेतिया में जितना लागे ओका देइहें, साथे करइहें, तब तो मिले, नहीं तो उनसे अपन तनिक खेत ले लीहें, कि अपन उन बोवे जोते, ओसे मतलब न रहे। समझ गए कि नहीं? तई बतावा, कल के नहीं, नहीं। आए के बतावा, मारी, तो घर भोग लेइहें, घबरा लीप दी, लीप दी, हाँ, तो भोग लेइहें, अब हमारा दिमाग काहे खराब। हाँ। बस। बतावा। हाँ, बतावा, अब कल है आई ही आए, आज इनके पंख जामिया उड़े वाला। इतना बढ़िया घर परिवार चलत रहन, जाए दे, मस्ती सब कुछ हर ये, घबरा जिन।